का हो समधी? ठीक है समधन। और जियरा क हाल चाल बतावा। अरे समधन, हमरे जियरा क हाल चाल तो सब ठीक है बा, तू अपने जियरा क हाल चाल बतावा। काव बताई समधी, हमरे जियरा क हाल तो ठीक है बाय, बस चलिया गड़बड़ाई गे बाय, चलिया में थोड़ी डगाई गे बाय। अरे आ मोरी बूढ़ा, तुहै ना छोड़ब हम अधूरा, चुरई के खाए लियब पूरा। आहा। अरे आ मोरी पतोहिया, जिंदगिया बनाए दिहु हमार नरक, अपना अब उड़ी चली जाती हा सरग। आहा। आरा रा रा भैया, वीडियो का ट्रेलर देख्या, मजा आवा। पूरा वीडियो देखबा तो और मजा आए। तो भैया देर न करा बिल्कुल, पूरा वीडियो देख लिया और मजा ले लिया। और भैया वीडियो देखे से पहले हमारे एक बात और सुन लिया, अगर आपका ये वीडियो में फुल मजा चाही तो आप जाए के पहले सास के दुख भाग 6 देख लिए, वो ये वीडियो के पार्ट 1 है, तो आपका ये वीडियो में बिल्कुल फुल मजा मिले। तो चला भैया फिर आज के वीडियो देखा। का हो समधी? ठीक है समधन। और जियरा क हाल चाल बतावा। अरे समधन, हमरे जियरा क हाल चाल तो सब ठीक है बा, तू अपने जियरा क हाल चाल बतावा। काव बताई समधी, हमरे जियरा क हाल तो ठीक है बाय, बस चलिया गड़बड़ाई गे बाय, चलिया में थोड़ी डगाई गे बाय। समधन, कैसे चलिया गड़बड़ाई गे बाय? का होई गे बाय तुहै? अरे समधी, हमें भावा कुछु नाई ना, हम एकदम ठीक है। अब थोड़ बहुत उमर होई गे बाय, और ऊपर तो तोहर बिटियावा हमार जियब हराम केहे बाय। हमार बिटियावा तोहार जियब हराम केहे बाय समधन? हाँ समधी, तोहार बिटियावा हमार पतोहिया हमार जियब हराम केहे बाय। दिन पर दिन हमें चुकई डारती बाय। देखत रहा है हम एकदम दुबराई गए है, तब की आए रहा तो देखत रहा हमार बड़ा बड़ा गाल लटका रहा, आँखी बहरे के निकरी रही, लेकिन अब की आँख वाँख घुसर गए बाय, चली नाई जात हमरे, और चली थी तो झांवर आवत है। हाँ समधन, देखत तो हई कि दुबराई गए हा तू, एकदम चुचुक के छुहारा होई गया हा। लागत बाय से तुहे काम ज्यादा करे के पड़त बाय। अरे समधी, काव कहत हा, हमें घर क कमवा ज्यादा ना करे के पड़त बाय, हमें घर क कुल टहलिया करे के पड़त बाय। तोहर बिटियावा हमार पतोहिया कुछ करत ना है, केवल बैठ के फरमावत है और ऑर्डर लगावत है और हमें से कुल टहलिया करावत है, अपना कुछ ना करत है। अरे समधन, रोवा ना, रोवा ना, हम तोहार दुख दर्द समझत हई। आजकल घरे घरे के लीला बाई है समधन कि पतोहिए बेटवा के बस मा कइले हैं, अपना बैठ के ऑर्डर लगावती हैं, बूढ़ा से काम करावती हैं और अपना मौज उड़ावती हैं। सही कहत हा समधी, घरे घरे के यह लीला बाय, पतोहिए बैठ के मौज उड़ावती हैं और बूढ़ा से कुल कमवा करावती हैं। ना रोवा समधन, ना रोवा, ना रोवा, तोहरे साथे बहुत गलत होत बाय। तोहार दुख दर्द हम समझत हई, लेकिन चिंता ना करा समधन, अब तोहरे दुख के हम निवारण कराई थी, अपने बिटिया से जाके बतियाई थी। हाँ मोरे समधी, हम तोहरे गोड़े गिरत हई, तू जाके अपने बिटिया के समझावा और ओका बतावा कि हमरे ऊपर अत्याचारवा थोड़ी कम कराए, वो हमें समझे, हम ओकर दुश्मन ना होई, हम ओकरे सुहाग के माई होई। अरे मोरे समधन, तू हमरे गोड़े ना गिरा, हम तोहरे गोड़े गिरत हई। तू उठ के बैठा, हमें शर्मिंदा ना करा, हमरे गोड़े गिर के हमरे मुड़ो पाप ना लादा। समधन, अब तू रोवा ना। अरे जाके देखा, हमार बिटियावा चाय साय बनाए हुए, कुछ पापड़ सापड़ छाने हुए, ओका लेके आवा, हमें खवावा, हम तुहें खवाई, तब तो बात आगे बढ़ाई। ठीक है समधी, हम देखे जात हई। बड़ी नीक ब्याय समधन भैया हमार, दुइये गाल बतियाई थी लेकिन मजा पूरा पाई थी। चाय बनाए रहन और पापड़ छाने रहन, चाय पी के पापड़ खाई लिहन। न्याऊ, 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 न्याऊ। चलत हई अब अपने बाबू का पापड़ छाए अपने घरे बनाए खवाउब और बूढ़ा कुछ न दियब, उनका यहीं झुरवाउब। पतोहिया, अरे पतोहिया। का वाय बूढ़ा, कस बहुत प्यार से बलावत यहाँ? अरे पतोहिया, बाबू तोहरे कहिन जे देखा, हमार बिटिया कुछ चाय साय बनाए हुए, पापड़ वापड़ छाने हुए, तो का लइके आवा, हमें खवावा। ए बूढ़ा, तू ज्यादा चतुराई न देखावा, जाके हमरे बाबू काने मा कल्ले में बतावा कि वो चाय और पापड़ के चक्कर छोड़े, उठ के बैठे, हम बैग लेके आवत हई, उठे और घरे चलाए। ठीक है पतोहिया, तू बैग लेके आवा, हम चलत हई तोहरे बाबू को उठा के बैठाई थी और उनका समझाई थी, एकरे बाद तोहार विदाई कराई थी। बूढ़ा का चाय पिए का, पापड़ खाए का अपना मन कहत बा, ये हमरे बाबू के नाम लगावती हैं, हमका पाठ पढ़ावती हैं। का हो समधन, चइहा पपड़िया लइके आयु? अरे ये समधी, चाय पपड़ी के नाम ना लिया, उठ के बैठा और घरे जाए के तैयारी करा। आखिर का होइगा समधन, यस कौनी मेल तू बतियाती अहा? अब का बताई समधी का भवा, जवन रोजे होत उहै आजो भवा। हम यस गएन, तोहरे बिटिया से कहेन, चाय पापड़ तले हो तो दे दे, तोहरे बाबू मांगत हैं, ले चली उनका खवाई। कहती बा, ये बूढ़ा, ज्यादा चतुर ना बना, चाय पापड़ के चक्कर छोड़ा और जाके हमरे बाबू से काने बतावा और उनका उठा के बैठावा और जल्दी से हमार विदाई करावा। अरे समधन, रोवा ना, रोवा ना। अगर हमार बिटिया कहत बा कि हमार विदाई करावा, तो चला समधन हियाँ से, ओके विदाई करावा और घरे अकेले रहा, जौन मन कहा तू बने खाओ खवावा और मजा फरमावा। ठीक है समधी, चला जल्दी से तोहार और तोहरे बिटिया के विदाई कराई, अपने मूड़े के भार हटाई, एकरे बाद हम मजा उड़ाई। अरे या मोरी बूढ़ा, तुहै ना छोड़ब हम अधूरा, चुरै के खाए लिए पूरा। आहा। अरे या मोरी पतोहिया, जिंदगिया बनाए दिहु हमार नरक, अपना अब उड़ी चली जाती हा सरग। आहा। अरे या मोरी बूढ़ा, तुहैं हम केतना डंडा लइके खूनी, तू तो हई गया कथरी के धूनी। आहा। अरे या मोरी पतोहिया, हमरे बेटवा का तू अपने बस मा कइके बैठ के आर्डर फरमायू, हमसे खूब टहल करायू, हमारी जिंदगिया तू नरक बनायू, अपना कुछु नाय किहू। आहा। अरे या मोरी बूढ़ा, अब तू सही से रहू, यहर वहर ना भंसियू, नाहीं त फिन घरे आउब त तुहें कचरब और लाइन पे लेके आउब। आहा। अरे तुहूँ सासो पतोह ढेर आहा आहा ना करा, बैग उठावा और चला, काहे दुनो जनी भेटाई देख के और रोवाई देख के हमरे रोवाई आवत ब्याय। बाबू, तू ना रोवा, हम बूढ़ा के पकड़ के रोवत नाय रहेन है, उनका समझावत रहेन। अरे ओका त हम जनतिन है बिटिया कि तू ढेर समझदार होइ गया हा, यही लिए बूढ़ा के समझावत हा, लेकिन अब ढेर समझावा ना, बैग उठावा और चला। ठीक है बाबू, चला। आज नैहरे के भैया हमार पतोह, अब चलत है एक भदेली चावल, एक बटुला दाल पी के, लाली लिपस्टिक, कजरा, सुरमा लगाए के, गली गली नाचब बन के अपने बुढ़ऊ बाप का नतोह।